मोबाइल नंबर लेबे, सात नंबर चप्पल पहने तोरे इहू गाले, उहू गाले देबे नंबर, नंबर तोका। का लागत एका हरामी का आज कुटाइन के पड़े। कोई ना भाई, पता नहीं का करती है। काहे तू देखा ना? जीजा। का यार गुरुदेव? हाँ, हाँ। ई तो हमका जीजा कहत बिया यार, हमका यार पता ही नहीं हमके जीजा है यार। मान ला बियाह होइन गा है। काहे वैसे बड़ा ये सब। अबे सड़वाइन बानी, हमारे यहाँ बियाह नहीं भा यार, सड़वाइनिया से यार अपने यार हमारे बियाह करा देता यार। अरे बियाह भैया, अरे ना करो भैया, बियाह ना, अरे ना करो भैया। का गुरुदेव? हाँ, हाँ। गाँव नजदीक आए गए हैं। अच्छा। चला, औरो कोनो दुआर देख ली जाए, नहीं संझा हो जाए। हाँ, हाँ, बहुत देर हो गया, चला, दो चार घर मांग ली जाए। आवा। चला भाई। अरे, के है भैया? ये दुल्हन कहाँ से आवत है? अरे दादा, वही मदारी गौना से आवत। या दूसर दुआर देख। अरे काका, तनिक एक पसर दे जा ना। अरे, मुट्ठी दबा छूछे लौटा देत हा काका, अब चली कहूँ भौरी सौरी लगाई हम सब जने आपन। अब भाई, घरे में केहू नाही बा, कारे बारे का टेम ही है। अरे दादा, देखा कहूँ, देखा कहूँ, पता नहीं। हाथ दुआरे से। जा, जा, अरे हाँ, जा। बिटिवन देखा होई है। ए, केहू घर में नहीं बा, जा, कारे बारे का टाइम है। अरे दादा, काहे का धिक्कारत हा? अरे हे बिट्टी, इन्हन के भीख दे, जा दूसर दुआर देखे इन्हन। अरे हम जात ही आपन। अबे हमरे अम्मा है ना, खेते में गई हैं। अरे बिट्टी, एक आध मुट्ठी दे दिया कुछ भिखिया। अरे तू तो हाँ, एक आध पसर दे दिया। अम्मा ना है तो हम थोड़ी ना देवे, घरे मालकिन थोड़ी ना हम ही। अरे बिट्टी, एक मुट्ठी भिखिया दे दिया, हम दूसर दुआर देखी भैया। नहीं, हम ना दे पाउबे। अरे बिट्टी, भिखिया एक मुट्ठी दे दिया भैया। जब कहत ही ना दे, तो का गिड़गिड़ात हा तू यहाँ आइके? अरे एक मुट्ठी दे दिया है, कहूँ दूसर दुआर देखी भैया। जा दूसर दुआर देखा। हाँ? अरे दे दिया कुछ भैया, तोहार मलकिन कहाँ गइन ना तोहार? जब मलकिन होतिन तब देतिन ना, मलकिन नाहीं है। अरे मान ला, अब तू हाथ दे दे का पता। बोल दिन ना देब ना। ए यार गुरुदेव यार, पूछे अब लौटे पड़ी हमका सबका दुआरे से। अरे बैठा तनी के जौन आ, तब तक के जौन मलकिन आई है। ना बैठो ढंग नहीं, जा हियाँ से। क्या बताई, बहुत आशा लगा के आ रहे भैया। अरे बहुत दूसर दुआर देखा। बहुत बड़वारे के दुआर आ भैया बिट्टी। ना तुसे दूसर दुआर। एक मुट्ठी दे दिया भिखिया। जा दूसरे दुआरे का निकल गिड़गिड़ात हा। अरे भैया न देही, चलावा चली हो। हाँ जा। चला चला गुरुदेव, चला। चला दूसरा चला तू अगवा, अगवा। अबे तू खड़ा यहाँ, यहाँ। अरे बिट्टी, अब रच के ओका भिखिया दे दे तबे जाई ना। मतलब एक बार तोका सुनात ना बा ना? अरे औरो कुछ दे दे बिट्टी। चुपचाप निकल जा यहाँ से। ऐसा गरमा जात यहाँ, अब संझा हो गया, मान ला औरो कुछ अब दे दे तो जाई। अब छूछे हाथे नहीं ठीक है ना। मतलब तोरे समझ में ना आवत है ना? अब समझ में का, अब ये दुआर तो छूछे जाए पड़ता है। हाँ, जा। ना देबू एक? नहीं। आज मूड बना ले यार। निकला हियाँ से ना। ए भैया, हमका जनाता गुरुदेव हमरे गएन, हम सोचे मान ला कुछ लहाई लेबे, लेकिन लहाई नहीं पाए। अबे मुँह ताकत हा तू। अरे बिट्टी कुछ दे द्या। चुपचाप निकल जाइए बस। अच्छा कुछ जिन द्या, अच्छा मान ला नंबरवा दे द्या। नंबरवा लेबा? आज नंबरवा दे द्या। 7 नंबर ला दे मुड़वा तोहे हम। ए भैया, हमका 7-8 नंबर जिन द्या। अरे वो नंबर कहत है, मोबाइली वाला नंबर। मोबाइल नंबर लेबा, 7 नंबर चप्पल पहने तोरे इहू गाले, उहू गाले देबे नंबर, नंबर तोका। तो जनात है कि हमार काम ना लही का। का लागत एका हरामी का आज कुटाइन के पड़े। बैठा, हम आवत ही। जा, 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 जा। जा, हम खड़ा है, जा। लागत है आज काम हो जाई का, भले गुरुदेव के आगे भगाए दें। काहे गुरुदेव होते तो यो काम ना बनत। इतनी देर हो गई, अभी अउबे ना भाई, पता नहीं का करती है। का भैया, झाड़ू कैसे लेके आवती है? तुम्हार नंबर लेबा? नंबर लेबा? अरे हरामी, नंबर ले। चला गुरुदेव, दूसरा दुआर देखी यार। हाँ, हाँ, चला, चला भैया। अरे एक मुट्ठी भिखिया दे द्या, अब पतोहिया मिल जाए गोड़ धरा भरे का लड़का हो। अरे के है भैया? अरे तो एक मुट्ठी भीख दे द्या भैया। का भा? अरे भीख दे द्या तनी के। भीख दे दी? हाँ। हाँ। अबे मेरे घरे केहू है नहीं। कहाँ गए सब? पता नहीं कहाँ गए, हमको खुद ही नहीं पता। अरे एक मुट्ठी दे द्या बिटिया। हमरे खिया नहीं आवे केहू, बाद में आ जा। चला भैया। सब दुआरे कहा कि बाद में आया, बाद में आया। अब कौने बाद में आवे? का टुकुर टुकुर देखत है हमका? अरे भैया, एक मुट्ठी भीख दे द्या, चली कहूँ दुआर देखी। काहे तू देखा ना? अरे भैया ना देखी, अरे भीख मांगे आए भैया, देखी ना। जीजा। का यार गुरुदेव? हाँ, हाँ। ई तो हमका जीजा कहत या यार, हमका यार पता ही नहीं हमके जीजा है यार। हाँ, हाँ, कहत तो बा। या कौने पदे जीजा कहत या यार? पूछा देखा। का भैया, कौने पदे जीजा कहत या हमका? तोहका जीजा ना कहत ही। अरे, हम तो सोचे कि कहूँ छुअौती सढ़ुआइन आइ गई का, हमका जो अटे जीजा कहाए लाग। जीजा। जीजा कहे? हाँ, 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 यार। का भा? देख, हम पता नहीं के आई बाटे। अच्छा, जीजा का अपने बोलावत यहाँ। का भा, बताओ भैया? अरे कुछ नाहीं भैया, अरे भीख मांगे। हाँ। ए जीजा जीजा कहत यहाँ, तो हम कहत है कि एका कौने पदे में जीजा कहत या भैया? ओकर जीजा कहत या, मंगता सब कहाँ से आया है? अरे वो पूछते तो है इनसे। अरे हमका सब का पता, हमका का पता, जीजा घरे मुलिया आना है। अब तू अबहीं निकला था। ये जानन कि हम इनके कहत। ई सब देव पूछत है। ई सहुरे भीख मांगे निकला रहत। अरे भैया, भीख है तो मांगत है। मार खा ले, खोआ है और कुछ नहीं सब। तो निकल रहा ना, तो कहा मैं जीजा हो, तो का बनवा दी काजे से। अरे भिखिया दे द्या दादा। का सढ़ुआइन? हाँ जीजा। ई सहुरे भीख मांगे है भाई। का भैया, तो सढ़ुआइन नहीं है? तो का लगता? का यार, तोहार मान ला बियाह होइन गा है। काहे वैसे पर आइयो तुम? अबे सढ़ुआइन बानी, हमार यहाँ बियाह नहीं भा यार, सढ़ुआइनिया से यार अपने यार हमारे बियाह करा देता यार। शकल देखे आपन? अरे यार। देखा तती नहीं सढ़ुआइन में आया है। तो तू मंगता का जात होई कि यहाँ बियाह कराया रहा। ए यार, बियाह करा दे, फिर मांगा मोगा सब बंद कर देबे। जीजा, एक काम करा, इनका बियाह कराइन दा। अब भाई ढंग बंद कर दीन जाई। अब भाई ढंग तोहार बियाह होइन जाई। चला। कैसे ढंग का बियाह होई आगो दे? अरे मैं नहीं जाना भैया, पूछा। आज होई का बियाह हवा? करवाइए। कराइन जाई का बियाह? काजे से ना? हाँ, कराई दे। चला गुरुदेव, आज बियाह होई। अरे हाँ, इनके बेचारे बियाह हो जाता, हम सब खुशी रहा। चला, फिर वाला बियाह करा। बियाह कर। अरे राम रे। बियाह कर। अरे राम रे। उमरा। बियाह करे जा, जा। जीजा, तो उनका पकड़ा, उनका। यहाँ है बुढ़ऊ, यहाँ। अरे का है भैया? बियाह करता है यार। अरे महताब भैया का है? बियाह कर। अरे कितना रो। अरे भैया, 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 अरे ना करो भैया बियाह। अरे ना करो बियाह। अरे ना करो बियाह। अरे ना करो बियाह यार। अरे दिन अब नहीं जानत रहे कि सब मरबे यार, कहे बियाह करबे। साहब जे मर गए वैसे तो बियाह कर। चला यार गुरुदेव यार, अब ये काम काम ना बनी भाई। हमारा शीशा सड़ुआ है तो तू बियाह कर जा, भाग। चला कौनो दूसरा दुआर देखी भाई। चला भैया, चला, चला, भागा हियाँ से। बियाह कर रहा था तू। दोबारा आया जी ना मेरे खिया। अब ना आओ, हम झाँके भैया। जा। तू हमका पहले काहे नहीं बोलाओ? अरे गाँव में देख काजल का। बुलाए तो। हाँ। चला आया। ये मंगता जा सारे यहाँ बियाह करे। चल अंदर चल।